पहिनबे तो करी, टूट जात तो टूट जात है। तू ऐसा लागत जैसे तू खाबे करत। पाँच जोड़ी चप्पल बतावा, केउ न तोड़त होए। का करी, टूट जाता। हाथिये से गोड़ आ टूटे है ये। ज्यादा ना बोले, ठीक बा? अरे खिसका नाहीं ना यार, अब हमार भैंस गई पानी में, जान ले। काहे की नहीं? काहे भी ना का यार, चप्पल टूट रहा ना यार, इतना दिन से ओकर गोड़ घिस गया इतना, एक परत छोड़ दिस नीचे का। गोड़वा? कहाँ पहिन पहिन के लाइ दे दी हैं। चला पैसवा मिलते हैं का चमकावे कम से कम। हे मोची भैया, मैं फाट गया है सीधे। Oh, no, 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 no. अरे यार, जुतवा फाट गया है, तू झाँकता है। जुतवा के नमवा पहले लेवा करा ना। हाँ यार, देखा एका सिया जल्दी से तो। ठीक है, और कुछ तो ना फाटा है ना? ना है यार। चला ठीक है। और जल्दी सी दे, कल रातिन से मेहरारू हमारे गुस्सा नहीं है। 100 रुपया लगबो करे। हाँ, 100 रुपया दे। ई का बाहर से यार? अरे यार, कल बताई, मेहररुआ माँ मुड़वारी धइक सोई रही। दे मार दे। रतिया में असल बात चौंकत ना। चला ठीक है। और धंधा पानी बढ़िया चलता है? हाँ, चलता है, देखता है यार। हाँ, और जल्दी जल्दी सी दे, जानते हैं आज मेहरारू के लिया जाए के ओकरे नैहरे। इतना दिन हल बुलवाए जा कि हम सी न पाई। अच्छा करा कमो नहीं, हमका वैसे लागत तू आदि है यार। एकत कह दी पहले तब तो सी तो है। अरे यार, ओका सब धरा, बाद में यहीं लग जाइए, हमार जल्दी है, हमार जल्दी सी दे। एका नसीब तो के बरतिया कैसे जाए यार, दुल्हवा के जुतवा यहीं बा। अच्छा, तो कह दे भाई, वो नहीं। ए भैया, ए भैया, ये हमार तनी चप्पल पॉलिश कर दे तो हमार मेहररुआ नंगान है। कल आओ डे, इतना नान कहता है, मेहररुआ कैसे आया? अरे, हमरे भैया के मेहरारू, हमार मेहरारू ना जाना, हमरे मेहरारू समझा। अच्छा, रुका ले, हाँ बहिने। हाँ। चला ठीक है, बढ़बो न करबा तू अब फिर। ऐसे कैसे ना बढ़ब? आज जब मेहरारू रुका ले, तब कहाँ बढ़बे? तो मेहरारू रुकाए पर कौन बढ़बा भाई? एक एक जने खोए भाई। ऐसे करो, पहले इनका कह दे, इनका जल्दी है भाई। हाँ, देखते हैं कितना हल बुलाना। हाँ, दूसरे के मेहरारू रुकाए यहाँ कह दे भाई। चलो ठीक है, पॉलिश कर देते हैं तब तक। कहो, होई गया? अरे होता है यार बे, ये सब तो लगौबे नहीं भाई। का भाई? अरे यार, ई चप्पल आटे के मेकअप ना करे का है, तू जौन आज मेहरारू का वा उठाए लाया तू? ए भाई, उनका ऊ लाया है, पाउडरवा उठाए लाया है। हमका लागत है दुकनिया मांगे हैं, दे दीस कुछ और। जा, अब तो फंसे तू। अरे यार, चला ठीक है भाई, वैसे कह देते हैं। ई वाला चमका वाला उ लगा दी तनी के। ले आओ तो आया होई के पैसा दे दे, 50 रुपया होई के। अबे जल्दी माई, पैसा बाद में ले ले। ये तो आ गया थी यार। अरे यार, तोहरे किए सही है, कामो कराओ, पैसो न देखो तो यार, ऐसा करा, अब हमार जल्दी कह दे, कल रातिन से हमार मेहरारू गुस्सा नहीं आया यार, तो का बताओ तो। काहे भी ने? अरे यार, एक ठे ओका गाना का सुना दे, कल से बेलना लइके हमरे पीछे पड़ी है यार। अच्छा, हम सुना दे गाना तो। अरे यार, रहा दे, का वहीं तू गुस्सा आ जावे, का मतलब? नहीं, हम ना गुस्सा, सुना दे। अरे यार, ये गानवा आटे यार, हम तो हई पढ़ल लिखल जी, अनपढ़ आपकी डाटर, मांगीला जहिया क्वार्टर, देवेली टमाटर। ये गाय भाई तो पीछे पड़ी है, बेलना लगी। हाँ, तो पौबिया है भाई, जब क्वार्टर मांगत है मेहरारू तो। हाँ यार, ये हम समझी ना पाई। चला ठीक है, रख दे, कुछ देर बाद मिलेगा यार, ये नंबर का इतने का बरतिया लोग। चुप रहा यार, मनावे खाए लिया, चला जा नैहरवा न तो मान जाए। दुल्हवा बरतिया का पहन के जाए फिर, तो एक कह दी, तब तक बाद में लाई ले 10 मिनट बाद। चला, हम तुम घरो मारा खा, तुम काम न करबे, जा। जा, कुछ देर बाद आया, वहीं लग गया। हाँ ना, ले जाए का माइक्रोनी बनावा, बढ़िया से बनाऊ। अबे बना दे, खा ले, हाँ। आ, कब बनउबू त कब खाब, बताओ तिया, कहत तो वहाँ वहीं बना दे, तब वहीं तो बनाओ, घुमाऊ कहत ही। हम बनउबे ना करब, ठीक बा? आ, काहे इतना तेहान बाटी? काहे ना तेहान रही, नंगे पैर चढ़त चढ़त देखत बाटे, हमार गोड़ कैसन होई गया। अरे तो खपच्चा से गोड़ बात का करी हम? ज्यादा बोले नहीं, ठीक बा? कब से कहती चप्पल ला दे, ला दे, ना लौते बाटे ना, हमार चप्पले सियावत बाटे आ। देखत बाटे टूट के बा एकदम यार। एक साल में पाँच जोड़ी चप्पल लागत है, के पहिनाए पाए तोहका? का करी, का हुआ खाए वाली चीज है, खा, पहिनबे तो करी, टूट जात तो टूट जात है। तू ऐसा लागत जैसे तू खाबे करत। पाँच जोड़ी चप्पल बतावा, केउ न तोड़त होए। का करी, टूट जाता। हाथी से गोड़ आ टूटे है ये। ज्यादा ना बोले, ठीक बा? ज्यादा बोले वाली बात ना है ना, अगर एक पास्ता उस्ता बनउबू माइक्रोनी, तब चप्पल जाब सियावे। ठीक बा, जाते ही आज बना दे, मगर आज हमका चप्पल हमार सिया सियान चाही, बस हम कुछ ना जानी। हाँ, सियाए देबै और बढ़िया से का जो नाटा, लेकिन कहाँ चला तू मार मारे, यहाँ आधा दूर देकर रगड़ के खतम कइ जाए बाटी। इतना जौन कमवा रात के करत है। बहुत काम तू करा तू, यहाँ बतावे। पियरा काटे, मटर काटे, चना उखाड़ी, सब के करत है? हम करी थे, तू नहीं करती। तोरे साथ हम ना रहित ना। हाँ, तो साथे रहे वाले के वैल्यू कम हो, जे ओहमा ज्यादा हाथ लगावत हो, ओकर वैल्यू होत। अच्छा। अच्छा का वाले, लइया बनावा, बढ़िया टमाटर वमाटर डाल के बनाऊ। चला ठीक बा, जाती बना दे, मगर हमार एक पालिशो कराई दे। हाँ। चप्पल पालिश होए, पगला यहाँ का एकदम। मतलब तनिक जौन ई सब कर, तनिक धोए ओए देइहे ना। चला ठीक है, जल्दी बनावा, आवत है, भूख लाग गया बहुत तेज। चलो ठीक बा। जय राम भाईवा। जय राम जी का। और? और सब ठीक है, ये यार चप्पलवा सिए के है यार। कौने टाइप की हो? अरे यार, तो सब गड़बड़ हो गया। आन्हर लागत है, क्या लागत है? आन्हर ना यार, मेहरारुआ के चप्पल लावे के रहन यार, हम अपनो ही लाइक चलाए। मतलब थोड़ा खिसका है का? अरे खिसका नहीं ना यार, अब हमारे भैंस गई पानी में जान ले। काहे भी ना का यार, चप्पल टूट रहा ना यार, इतना दिन से ओकर गोड़ घिस गया, इतना एक पर तो छोड़ दिस नीचे का। गोड़वा? और का यार, बतावा, दिन भर ढेलहा खेते में चले तो का होए? अरे यार, बरधा या तो है, मेहरारू है, बरधा ना है भाई। देखा भाई मोची भाई, ठीक से बोल्या, बरधा वरधा ना बनाया, नहीं भेज दे तो तोहार दुकान ही हो, हियां से गायब होइ जाए। तोहन तो कहत बाटा जानता, ढेलहा खेते में का करे लग जात है, ओका ढेला फोड़े क्या? अरे तो काम करे जात ही, पियरा काटे, मटर, भाई सब सीजनी खेती है। हाँ, तब तो भाई ठीक है। एक काम करा, हमारा ही तनिक रगड़ के पालिश कइ देते यार। चला ठीक है, व्यवहारिक यहाँ कइ देते ही। यार, कवन कवन वैरायटी क्रीम और पाउडर लाया है यार तू? ई तो यार आदिवासी हेयर ऑयल लेके आया है। ई यार लगाए देब ना तो गोड़ो वोड़ो एकदम ठंडा रहे। अरे भाई, ई सब तेल जिन लगावा यार, ये आदिवासी तेल बतावा, पता नहीं हमार चप्पल ही बचेगी ना। चला ही लगा देता है पॉलिश वाला। कहो। का भाव? तू लंठा कि हम लंठाई? हम सही है, तू लंठा है। अरे यार, ई मेहरारू के यार मेकअप कऊ आटे, फाउंडेशन? अरे यार, दुकनिया वाला तो दिहिस है, ई वाला लगा दी थी। ई बतावा, तू सामान ले कहाँ का रहा है? बाबूगंज। बाबूगंज का रहा तो का करे, जौन आटे का जनरल स्टोर से उठाए लाया। तो कहाँ मिलत? अरे यार, चप्पल एक दुकान पे मिलत है यार। हमका पता ही ना रहने यार। ए, एक से एक पिटारा ले बैठा है, हमें पता नहीं। अरे सही भाई। ई और सही बा, एहमा शीशा उशा कहाँ बा? अरे तो यार, बरसा एम बोर बोर तो रगड़ब। अच्छा, शीशा में देख देख के आराम से काम करत है, आए? और का? हाँ यार, हमरे मुँह में बहुत सही लागत है। का लगाए तनी दिखाई दी। अरे चला तो हाँ, ई बरस वरस तोड़ तार फेंक देब, हमू बस करा, जौन तू करे यहाँ बहुत करे यहाँ। अरे यार, करवाए ले जा। का करवाए ली, इतना देरी धाई दे यार, इतना टाइम हमारे पास नहीं है। I am busy man। Busy ना है, वही जाबे में रुक लगा, वो बिजी करे तो का। अब यार डरात तो वही जाए के मन ना है ना, लेकिन करी का? घरे तो पहुँचब, घरे पहुँचब चार बात पाई जाए। जा दिन हम तो कहते हैं तू वहीं बैठ के शुरू कर दे हम। दुकान खोल ली? और का? सही कहा यार, मान ले प्रॉफिट तगड़ा होए यार, कल का बिल्डिंग उल्डिंग तैयार कर ली तो, लेकिन दिक्कत होए लग। हम अकेल कहाँ अट पावत है, देखा तो हाथ में गजा है। हाँ, लेकिन यार बिल्डिंग हम ना बनाउब यार। काहे का? झोपड़ी में रहब अच्छी बात है। चलो ठीक है। का है ना कि हम यार बिल्डिंग में रहे लगबा, कूलर लगवावे के पड़े भाई, एसी लगवावे के पड़े, झोपड़ी में टटिया के बढ़िया हवा छन के आवत। हमहू काम बंद कर दी का तू? बंद कर दे, हम तो कहब सबसे बढ़िया बात यह है। चला ठीक है, जा फिर, हैं? हाँ, जात ही बेकात मुंगरी के जान पाई।